बुकवा लगाओ रे, तेल सुराओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। बुकवा लगाओ रे, तेल सुराओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। अरे मलकिन, तू गावे वावे टेंशन बाद में लिहू, तू पहिले हमें ई बतावा कि हम ये जा सकत हई? घुमंडा मारे के देर होती बा का? हमरे मुत्ती बहुत तेज लागी बा, काटे मूत ली ना जाई यहाँ से। पट भगवती काटे, यहाँ न मूतिस, जा पंडो है मूत के आओ। बाबा बगिया बोले दुल्हे कवन रामा, खोला अम्मा चंदन केवाड़ जी। बाबा बगिया बोले दुल्हे कवन रामा, खोला अम्मा चंदन केवाड़ जी। अरे रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा। पूरा वीडियो देखबा तो आपका और मजा आए। आप सबका पूरा वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए कि आप सब हंस हंस पोक पोक मरिहैं। और भैया, आप सबका अगर हमारे वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप हमरे ताई एक ठे छोट भरे काम कर दिहैं, हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिहैं। तो चला भैया, फिर आज का वीडियो देखा। ई का लगावत यहाँ माई हमरे? दहिजरऊ जौन लगावत है, चुपचाप बैठ के लगवाई लिया, नखड़ा ना पाता ढेर। छी, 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 पूरी देहिया भरे में पोत देती यहाँ। अरे भैया धीरज, ई तोरे देहिया में हरदी लागती बा, तोरे बियाहे के ताई। एका चुपचाप बैठ के लगवाई लिए के चाही, एकरे ताई छी छी ना करे के चाही। अरे ई दहिजरे कुछ पता ही ना है ना, एका के बतावे? आ तोही तो कुल पता बाय। आ दहिजरऊ, एका तो तू जनबे करा थ्या। अच्छा, तू माई पुतो ढेर जाना जनावा ना, कहा तो गौनैया शुरू करी। अब शुरू न करती हूँ, तुम्हें के मना के बाय? तुर्रा वाली पुरवायु, हम शुरू करत हई। आ ठीक है बहिनी, शुरू करा, हम तो पुरवबे करब। हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। है दूल्हा हमारा चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, दूल्हे का चेहरा फूलों का मुखड़ा, फूलों का मुखड़ा। है दूल्हा हमारा चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, दूल्हे का चेहरा फूलों का मुखड़ा, फूलों का मुखड़ा। है दूल्हा हमारा चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, दूल्हे का चेहरा फूलों का मुखड़ा, फूलों का मुखड़ा। हो दूल्हा हमारा चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, दूल्हे का चेहरा फूलों का मुखड़ा, फूलों का मुखड़ा। बुकवा लगाओ रे, तेल सुराओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। बुकवा लगाओ रे, तेल सुराओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। दूल्हे के हथवा फूलों की डाली, फूलों की डाली, दूल्हा हमारा नाजुक कली, नाजुक कली। दूल्हे के हथवा फूलों की डाली, फूलों की डाली, दूल्हा हमारा नाजुक कली, नाजुक कली। दूल्हे के हथवा फूलों की डाली, फूलों की डाली, दूल्हा हमारा नाजुक कली, नाजुक कली। दूल्हे के हथवा फूलों की डाली, फूलों की डाली, दूल्हा हमारा नाजुक कली, नाजुक कली। केसर और हल्दी का पाउडर लगाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। केसर और हल्दी का पाउडर लगाओ रे, दूल्हे का गोरा बदन चमकाओ रे। तोरा वाली एक गौनई तो पूर होइ गए, कहा तो दूसर की शुरू करी। हमरे हिसाब से तो रहाई दिया, बाकी तोहार जस मन कहा है। मलकिन, शुरू करी? अरे रहाई दिया बहिनी, आखिर संजोग तो गावे के बाय। हाँ, गावे के तो संजोग बाय। तो फिर जो कुल यही जुनिये गाय लेबू तू, तो संजोग का गौबू? अरे मलकिन, तू गावे वावे टेंशन बाद में लिहू, तू पहिले हमें ई बतावा कि हम ये जा सकत हई? घुमंडा मारे के देर होती बा का? हमरे मुत्ती बहुत तेज लागी बा, काटे मूत ली ना जाई यहाँ से। पट भगवती काटे, यहाँ न मूतिस, जा पंडो है मूत के आओ। सीधे कहे त समझ में ना आवत। और सुन। का बाय? कहूँ घुमंडा मारे ना जाइस, पंडोहे में पेशाब कइके घरे में बैठिस, काहे तोरे हल्दी लाग गए है। ठीक बा। हाँ तो काव कहत रहन बहनिया? यह कहत रहे कि गौनैया कुल यही जुनिया ना गावा, संझोक गावे के बाय। हाँ, गौनैया संझोक गावे के बाय, और तोरे सब संझा के टाइम से चला आवत जाया, बुलावे नहीं जाए के पड़े। ठीक है माई, टाइम से चली आउब, तुम्हें बुलावे ना आवे पड़े। चला हो तुर्रा वाली। ठीक है, चला। और तुर्रा वाली तू समय से चली आयु, नहीं तो सोचा हमें कहबे ना कि रिंकिया कह दीन। अरे माई, तू चाहे रिंकिया कहा चाहे हमें कहा, दोनों बतिया एक्के भए, हमें दोनों जनी जहाँ जाई सथवे जाई थी। ठीक है, फिर दोनों जनी सथवे चली जा और संझा के दोनों जनी सथवे चली आयु। ठीक है माई। और रिंकिया, गौनैया कितबिया ले आइस। ठीक है माई, ले आउब। चली देखी भगवती काटा घर ही बैठा बाय कि कहूँ घुमंडा मारे चला गा बाय। लड़की के तौ ठीक फंसाए है हम, और साला हमार बियाह हो जात बाय। अब कुल से हाथ धोए ले परे हमें, एक्के ठौरे साथे रहे परे। धीरजवा! निकर परी हमें हेरे। धीरजवा! अरे ए धीरजवा! आ भगवती कटऊ यहीं बैठा हा त काहे ना बोलत हा? कवन लड़िया ढकेले के बाय? जा वही दलानी में पल्ली बिछाए दिया, शाम होत बा, सब जनी गावे वाली आवत होइहैं। जात है। दिन में गाय पेट ना भरावा जौन संझोक गइहैं। भगवती कटऊ, तुम्हें पल्ली बिछावे से मतलब बा, जे धरे परपंच ना करा, जा कल्ले में पल्ली बिछाए दिया। ई भगवती काटा महीना से इतना लड़त है, एक मेहरुआ आई है कनी काव करी। हमसे पल्ली बिछावे कहे रहिनी, हम पल्ली बिछाए दिहन। अब चाहे के पल्ली बैठे और चाहे के भुईं बैठे, वो हमार जिम्मेदारी ना है ना। का भैया धीरज, गौनैया यही होए? हाँ मलकिन, गौनैया यही होए, छकाक बैठा, खड़ी ना रहा। अब भैया गौनई गावे आए है तो बैठा भैया, आखिर खड़े खड़े थोड़ा गौनई गाई जात है। अरे नहीं नहीं, बैठा तो जल्दी बैठा, खड़े खड़े गौनई तू कैसे गौबू? बड़की गवैया भई नहीं आ तू। अब हम बैठब जरूर, चाहे छोटकी गवैया भई होई चाहे बड़की। ई तो जवन मेर पदनी अस मुँह बनावत बा। धीरजवा। का बाय? बिछाए दिया पल्लिया। देखत ना यहाँ तू? नहीं भैया, देखत तो है। देखत यहाँ तो आगे बतावा। अब भैया आगे है बताओ बाय कि तोहरी ताई हम किचन में खाना निकाल के धरे जाए, खाई लिया। ठीक है। हम तोरा दिए, तू अकेले आया हा, और केउ ना आवा तोरे साथे? हाँ माई, हम अकेले आयन है, हमरे साथे केउ ना आवा है। चला ठीक है, अकेले आया हा, बाकी सब अब्बे आवत होइहैं। अरे अम्मा, जेका आवे के बाय वो आए, तू गौनैया शुरू करा। शुरू करी? हाँ, शुरू करा। अमवा की डरिया बोले कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। अमवा की डरिया बोले कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। हो अमवा की डरिया बोले कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। अमवा की डरिया बोले कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। माई, तू तो गौनई शुरू कइ दिहू। अरे तुर्रा वाली, तोहरे सबका आवे में लेट होइगा, हम कहन लावा हमहीं सब शुरू कइ दी। अरे माई, बहुत अच्छा किहू जौन शुरू कइ दिहू। अब हमरे सब यहीं बैठ जात है, पुरवा शुरू कइ दिए थे। ठीक है, बैठा पुरवावा, कौनो दिक्कत ही नाहीं ना, हम तो बहुते है। बैठ गएन माई, अब तू गावा। अमवा की डरिया बैठे कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। अमवा की डरिया बैठे कोयलरिया, कोयलिया बोले अनमोल जी। बाबा बगिया बोले दुल्हे कवन रामा, खोला अम्मा चंदन केवाड़ जी। बाबा बगिया बोले दुल्हे कवन रामा, खोला अम्मा चंदन केवाड़ जी। कैसे खोली बेटा बजड़ा केवड़िया, कहवा लगाया इतनी जून जी। कैसे खोली बेटा बजड़ा केवड़िया, कहवा लगाया इतनी जून जी। कहवा बिताया बेटा दिन दुपहरिया, कहवा भइल भिनसार जी। कहवा बीताया बेटा दिन दुपहरिया, कहवा भइल भिनसार जी? बाबा बगियवा अम्मा दिन दुपहरिया, ससुरा में भइल भिनसार जी। बाबा बगियवा अम्मा दिन दुपहरिया, ससुरा में भइल भिनसार जी। कैसे का चिन्हा बेटा सग सरहजिया, कैसे का चिन्हा बेटा सास जी? कैसे का चिन्हा बेटा सग सरहजिया, कैसे का चिन्हा बेटा सास जी? कैसे का चिन्हा बेटा अपन रनियवा, जेका देखे जियरा जुड़ाए जी? कैसे का चिन्हा बेटा अपन रनियवा, जेका देखे जियरा जुड़ाए जी? मड़ई मा चिन्हे अम्मा सग सरहजिया, कोबर मा चिन्हे अम्मा सास जी। मड़ई मा चिन्हे अम्मा सग सरहजिया, कोबर मा चिन्हे अम्मा सास जी। सेजिया पे सुतल देखेन आपन रनियवा, जो देखे जियरा जुड़ाए जी। सेजिया पे सुतल देखेन आपन रनियवा, जो देखे जियरा जुड़ाए जी। हाँ जी, ई वीडियो यहीं तक भैया, आपका हम अगले वीडियो में देखाउब कि धीरजवा के बियाह के डेट आए गई बा, धीरजवा का नहाए धोआए के दुल्हा बनावा जात बा और हमरे सबको विवाह गीत गावत है, दांत देखावत है, नाचत कूदत है, मौज उड़ावत है। तो भैया, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो हमरे वीडियो का लाइक करके हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए और वीडियो कोनो कमी रह गई हुए तो का हमें कमेंट बॉक्स में लिख के बताए दिए।